हमरे बाबू से कहे रहा कि हमार बेटवा सरकारी बस चलावत है, हियाँ देखत है तो टाली चलावत है। देखा, पूरा दुनिया मनई गेहूं काटत है आपन, हमार गेहूं पड़ा है, घामे में सुखात चला जाता है। एक आई है उनहू, देखी काटे के चली कही, देखी काटत ही। ए दुल्हनिया, ए, दुनिया मनई आपन आपन गेहूं काट लेता है, चल गेहूं कटवाओ, आपन घामे में झुरान पड़ा है वैसे। हम ना कटवाउब। ए, काहे ना कटवाउबे? हम बीए कइ के आए हैं, जा आपन काटा, कटवावा। ते कैसे बोलत क्या? बीए कइ के आई है तो माने कटवाउबे ना करबे? ना कटवाउब। चला गेहूं कटवावा। हम ना काटब, हम फ्री में थोड़ी आई है। माँ बाबू पता नहीं का का देहे हैं, बताई? हाँ। सील देहे हैं, लोढ़ा देहे हैं, जाता, चकरी, मूसर, काड़ी देहे हैं। हाँ, तो तोहर बाबू दे जाते हैं, तो गेहूं ही ना कटबू? ना काटब। कैसे ना कटबू गेहूं? हमरे बाबू से कहे रहा कि हमार बेटवा सरकारी बस चलावत है, हियाँ देखत है तो टाली चलावत है। हमका का पता रहन कि ऐसे घर रही, ई देखत है चद्दरादार घर है। चद्दरादार घर है तो यही में रहे के पड़ी तोका। हम कुछ नहीं जाने, चला हमार गेहूं कटवावा। हम ना जाब कटवावे, ना जाब तो ना जाब, ना जाब। जा बाप बेटवा काटा, कटवावा। देखत है, ई सब आलू सड़ी जाती हैं। हाँ? ए बेटवा। हाँ बाबू। तोहार मेहररुआ ना, हाँ। कहे चला गेहूं कटवा, गेहूं कटवउतिन ना है। गेहूं काटे नहीं जाते? नहीं। का कहत बा? कहत या हम बीए पास कइ के आई है, हम गेहूं काटे ना जाबे। भले नहीं आए, तब तो कहत रहे कौनो ऐसे किसाने उसाने घरे के बाबू मेहरारू लिया जौन खेती किसानी कर सके, तब तो मार किराए में पढ़ी पतोह लियाउब, पढ़ी लियाउब, लियाए हम पढ़ी ले उपारा। पढ़ी लियावत रहे, ई मारा कि हमार नाम हो यार, गाँव के पतोह है पढ़ी लिखी, हाँ, बीए पास करे है। नाम हो तो चला बाप बेटवा रहठा ढाई के मरी, उ बैठी नहीं घरे में। हाँ, चला अब गेहूं कटवावा, तुहिन हमइन तुहिन काटब गेहूं और केहू ना काटी। बाबू, अब देखा, बैठे बैठे हमरू नहीं चल सरक पाई, बैठे तो हमार पेट दबात है। आ तोहरो बुढ़ाई आई है, तुहू नहीं बैठे बैठे चल पउता। तो चला एक काम करा, अब काटे के पड़बे करी। हाँ। कटवासा ले ले बड़का वाला। चला, जब कुछ देर तू पेड़वा पकड़ा, हम हिंचब, कुछ देर हम पकड़ब पेड़, तो तू हिंचा, चला, हम कटवासा जल्दी से काट के गिरा दिया जाए। चला। चला, बा, चली। चला। ले ले कटवासा, चला। जौन है, 1 घंटा में पूरा खेत काटे का है। हाँ, चला। चला, जल्दी आओ। बाबू। हाँ। कौने कोने से काटा जाए, यहाँ कति से कोहकी से? यहीं से लग्गा लगावा। यहीं से? ई बताओ पहले, लग्गा से हिंचबा कि पेड़ पकड़बा? हम हिंचब। हिंचबा? हाँ। चला, हिंचा। चला, हम पेड़ लगावत ही, या तू जौन है, रुका रहा, लगावत, पेड़ फंसाए ही। हाँ, फंसाए बाबू, हिंचा। हिंचा हो। हिंचत है यार, हिंचाते नहीं है, आवा तू तनी खिंचवावा। अरे यार बाबू, 1 घंटा में का काटे, हमका जना था, कहूँ कार महीना न लग जाए। बताया, हिंचा जाए। हाँ। जोर से हिंचा बाबू, हिंचा। जोर से हिंचा। अरे बाप रे। बाबू। हाँ। ई गोहूँ त भैया ना कट पाई हमसी। हाँ? हाँ, हमहू ना कट पाई। एक काम करा बाबू, चलता दे दे, कहूँ काटे वाले गाँव मनई वनई में होए। हाँ। चला कइला, हम तू ईटा गारा कइ के कमाई के भलकिन उन्हन के पैसवा दे दिया जाए, उन्हन से कटवा लिया जाए। हाँ, चला देखा, बहुत लेबर मिल जाए गोहूँ काटे वाले। चला। चली? चला। चला, ई देखा तो हल्ला होगा, गोहूँ न कटाई बाबू। चला। यार भैया। हाँ? अपन लोग बहुत गेहूं काट डाए। हाँ, काटे है यही नहीं। हुआं काटे, 2 बीघा हुआं काटे। हाँ, 30 बीघा हुआं काटे। हाँ। कुल मिलाए के 50 बीघा गोहूं काटे है। हाँ, कट गया। हाँ। सही कहा। बाबू। हाँ? इनसे लोग से पूछा। भैया, हियाँ केहू गेहूं काटा था? हाँ हो, हम तो काटी थी। का बात है? कैसे काटा थे? अरे, कैसे काटी थी? हंसिया से काटी। नहीं, नहीं भैया, कहे मतलब गेहूं ठीका पे काटा था तू लोग की दिहाड़ी पे? ठीक है, ठीक है। ठीका पे काटी थी। ठीक है, पूरा काटा। अच्छा, तो हमहू लोग को गेहूं कटवावे का है भाई। अरे, गेहूं कटवावे का तो बतावा। तो ये एक खेते का कितना पैसा लेत भैया तू लोग? भैया हो। हाँ। जैसे छोटवार बड़वार खेत होए, हम लोग नाप के काट दे तो नाप के लेई थी। पहले काट के तो नापत है। हाँ, तब पैसा लेई। तब पैसा लेई। पूरा नापिस काम होता। बाबू, ई कुल मिलाए के ना, हाँ। खेत पहले काट लेही, काटे के बाद तब ओकर नपिही, तब पैसा लेही। अब जवन लेही, एक काम करा, इनहीं लोग का दे दिया जाए, अपन लोग जवन है ना, कमाए के ईंटा गारा कहे के ना, कह के इनका लोग का पैसा कौड़ी दे दिया जाए, इन लोग काट देही। बता, काटबो करबा, बनबो करबा? जैसे जैसे कहबा वैसे करबै। तो बनवाई अलग से है? हाँ, हाँ, बनवाई अलग से रही। अलग से रही? हाँ। अलग से रही, मड़वाई अलग से रही। नहीं, नहीं, अपन लोग मड़ाई तो लेबै ना। हाँ। हम लोग मड़ाई लेब भैया, मड़ाई लोग लेबै। काट के और बांध दिया बस। चल। ठीक है, बांध दे, मगर बांधे वाला पैसा अलग से लागी। ओकर अलग रही? हाँ। अच्छा, हमार खेतवा देखे हा नहीं भैया? अरे भैया, अरे कहाँ बा खेतवा, कहाँ बा तोहार? हमार लोग खेतवा जो नहीं मालूम बा? नहीं। ऐसे जाबा जब सीधे ना। हाँ, मोटका धुरा की। हाँ, मोटका धुरा की जाबा कि चकरोट मिली। हाँ। चकरोट से सीधे ही दहिने मुड़ जा। पत्थर किनारी वाला। नहीं, नहीं, हाँ। चकरोट से सीधे दहिने मुड़े। दहिने मुड़े। तो जाबा आगे ना, हाँ। एक की जौन है चाकल के नारी मिली। चाकल के। हाँ। हाँ। जब चाकल के नारी मिली तो बाएं मुड़ जाए। हाँ, हाँ, हाँ। बाएं मुड़ जाए। तो कुछ दूर जाबा ना, हाँ। तो देखबा देखी पातर के नारी है। पातर के नारी। पातर के नारी है भैया, ना? तो फिर बाएं मुड़ जाए। जब फिर वहाँ से जाबा ना, हाँ। तो जब नारी जहाँ से खतम हो जाई, जहाँ खड़ा हो जाबा ना, वो हमार लोग का खेतवा ही है। उहे तोहार खेत है। हाँ। वो नीचे वाला खेतवा नहीं का? हाँ, हाँ। अरे, तब तो हम लोग तुम्हें बगलिए काटे अरे, काटे हुआ है भैया हुआ। अच्छा, तो होई तो ठीक है। काटे है खेतवा। ओकर दियाला। हाँ हो। तुम लोग काटे। हाँ भैया। भैया, बताइ दिए, खेत पहुँच जाबा ना? हाँ, हाँ। तो कितनी देर में काट देबा? बस ज्यादा आधा घंटा। आधा घंटा? हाँ। हाँ हो। अरे, हमका एक आधा घंटा से नहीं मतलब बा। हाँ। 1 घंटा, 2 घंटा, एकरे अंदर हमार खेत कट जाए चाही बस। ठीक बा, ठीक। हाँ हो, कट जाई। कट जाई। तो पैसा अबहीं न लेबा ना? नहीं, काटे के बाद ले। काटे के बाद। हाँ, काटे के बाद दे। ठीक है, हम लोग जाते ही, 2 घंटा का हम लोग समय देते ही। ठीक है। 2 घंटा में काटे के बाद हमका लोग संदेश दे दिया। आधा घंटा काटे के बाद तोहरे लगे पहुँच जाओ। ठीक है, हमका लोग संदेश दे दिया। ठीक बा। जाई हम लोग? हाँ हो, जा। अच्छा भैया रे। जा, जा, हम सब तोहार खेत काट दी। अब ये लोग काट दें अपन लोग का। ए भैया। हाँ बाबू। आवा चली देखी, मनइयन कहे रहेन 2 घंटा में काट देब, देखी काटे हैं नहीं। हाँ, कहत रहेन है। हाँ, आवा चला। चला, आवा चली देख। चला। चला। भैया हो। हाँ भैया। चला तनी दम ले लेवा जाए। हाँ, दम ले ले भैया, दम ले तब काटा जाए। हाँ। अरे यार भैया, बड़ा तेज गेहूं काटे यार, हुआँ तक देखा बहुत जल्दी काटे। काट जाए। चला भैया, ऐसा तुनक तुक तुन्ना, अबे गेहूं न काटा मुन्ना। तुनक तुनक तुन तुन्ना, चल पैसा ले ले ई मुन्ना। चला, चला भैया, पहले पैसा ले ले। चला। आओ बाबू। देखा भैया, पूरा खेत तोहार पूरा खेत काटे भैया। काटे, थोड़ा सा बचा है। अरे यार, हमार लोग के खेत न हो, पैसा ना ठेंगुन देबे। अरे? ये हमार लोग खेत का यार। तो यार भैया, केकर आटे? केकर आई? ना? अरे बाबू, समझावा है, नहन का पागल कान नहीं कहा। हमार लोग के खेत ना है यार, तब केकर खेत है? तब केकर खेत है? यारे खेत है हमार लोग, वहाँ देखा पत्थर किनारी दिखाई, कहे रहे ना, पत्थर किनारी को हम पार सीधे खड़ा बा, हमार खेत दिखाई। अरे यार भैया, तोहे ने कह रहा कि रोड के बगल हमार खेत है। रोड के बगल से कहे रहे पत्थर किनारी पकड़ा, पत्थर किनारी वह गई बा। उन पत्थर किनारी के बगल वह पार वाला खेत हमार लोग। सुना यार भैया, बात सुना, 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 हम बतावत ही। हाँ। पियार निपोरी हम नहीं जानी, हमार पैसा तोहसे तू दे। काहे यार हम लोग देई? काहे ना दे? गेहूं काटे ही। गेहूं काटे ही। अरे यार, तो गेहूं दूसरे कटवा, पैसा हमार लेबा। हम लोग अगर आपन कहे रे काटे, हमार काटे होता, तो हम लोग पैसे दे दिया। तो भैया साथे आवे रहा ना, तू बताए रोड के बगल में हम काटे हैं। तो तू तो कहे हम चला जाब, तोहर खेत पाई जाब, तो अब दूसरे खेत काट दिया, पैसा हम लोग दे बाबू। हाँ। अच्छा बताओ, पियारे घर कहाँ बा? हाँ, पियारे घर वहीं बाटे सड़क के बगल। तू साथे चला देखावा। साथे ना जाब, जा अपन पियारे ले ना पौवा, हम लोग आवत। चल, चल भैया। देख के आवत ही। ठीक है भैया, ठीक है, देख के हम चल दे पियारे घरे बाबू ना। जैसा अपन लोग एक तो गेहूं नहीं काटेन, हाँ। दूसरे सारे खेत काट डाइन। हाँ, कहा था पैसा दा, पैसा। पैसा ना, उनका बाबा जी घंटा दे दे भाई। देखा, पता नहीं कहाँ पागल मनई कैली है। चला। दूसरे खेत काट डाइन सारे, कहा था पैसा दा। आओ, दूसर मनई करी जाए, छोड़ा। अबकी फसल बहुत बढ़िया भा है, भगवान कृपा से सब काटत हैं। चलिए, हमहू लड़कन बच्चन कह दी काटें, रवान जात। भैया, जय राम जी की। जय राम भैया, जय राम। यारे नाम तोहरे नाम। हाँ भैया, हमारे अरे घर अगर है भैया, बताए कि वही पाहे पे है। हाँ। आए, हम चलाए का, तोहरे लगे पैसा ले। किधर भैया? अरे तोहार खेत काटे। काट के आई है ना। अरे। का यार, हमार खेत काहे तू काट डाया? हमरे कटवइया नाहीं है का? अरे भैया, हम गए काट चला आए। तो के तोका कहे से हमार खेतवा? मजनू दादा कहे नहीं। कौन मजनू दादा? अरे मजनू दादा। मजनू दादा हो। हम कहते खेत हमार, मजनू दादा के हो यार कटवावे वाले? अरे मजनू दादा कहे ने? का कहेन? हमार खेत काट डावा? हाँ। नहीं पैसा जाओ। नहीं चला मजनू दादा से पैसा, हमार नहीं, पैसा तू चल, तू चला साथे पहले। साथे चला तू। जो अपन मजनू दादा तू समझा। अरे नहीं भैया, चला तो। चला, हमका का चला। हुआ है का? चल दे। चला, चला मजनू दादा। बाबू, गेहुआ कट गया। अरे काटत दू मनइयो करे, सारे ना काटन, दूसरे खेत काट के चला आए यहाँ। दुई मनई करे हम लोग, हमहू बाबू गए सारे दूसरे खेत काट दिए। काल हम लोग दूसर मनई करब, काल से काटब हम लोग गेहूं। हाँ। मनई करे का जरूरत रहा ना, तू दू जन नहीं रहा का? कहो दादा, वाली आई क्या आई? क्या है तू गए? हाँ, ये प्यारे भैया आवा। ई बतावा, तू लोग पगलई गया का यार? हमार खाए खेत कटवाए के, तू लोग के हो खेत काटे वाला, कटवावे वाला? बैठा यार, प्यारे भैया। हमका पैसा चाहिए बा। हाँ, हमका पैसा चाहिए, हम नहीं, हाँ, हम कुछ नहीं चाहिए, हमका पैसा चाहिए। पैसा चाहिए बा। काटा तू। अरे भैया प्यारे, हमहू बाबू के इनका लोग का करे है हाँ। कि भैया गेहूं काटे का है। हाँ। आ इनका बताए रहे कि वो खेत है हमार लोग का। अच्छा। गए तोहार काट दिए भाई। तो पैसा हम काहे दे यार, खेत तोहार काटे, पैसा तू दे भाई। हम कहे रहे का तुम्हार खेत कटवावा? हम कहे रहे का? हमरे कटवइया नहीं आए का? 12-12 जन हमरे नाती पोता सब लड़का बच्चा सब आए मेरे। तो गलती इनका लोग के, दूसरे खेत काटे हैं तो। अरे भैया, तू कहे तबे गए हम काटे। अरे यार, तो हमार लोग खेत काटे चाहे दूसरे काट दें, बाबू बतावा ना यार। हाँ। अरे भैया, तू बताया रहा रोड के बगल है, हमका का पता केकर खेत है? मदनू दादा, एक बात सुन ला हमार। पूरा काट दे, पैसा दे मारा कहा था। मदनू दादा, एक बात हमार सुन ला, पैसा चाहे तू दे, चाहे दी। हम कह दिया, हम का लोग कह दे, पैसा दे दे। जे कटवाए बा, उ पैसा देई, ना हम कटवाए, ना हम पैसा दे। कान खोल सुन ला। सुन ले यार, एक बात आऊ। हाँ। हम तो कहे पहले ही कह चुका है। हाँ। चाहे तू मजूरी दे, चाहे ये दे, मजनू दादा। हमरा पैसा चाहिए बा। चाही पैसा। सुन ला, उल्टा चोर कोतवाल का डांटे, तू हम बगैर पूछे मेरे खेते में कदम कैसे रखे तू? अरे दादा, मजनू दादा कहे यार, मजनू दादा। दादा कहे तो जान से पैसा ला, हम दे हाँ, तो हम अपन गेहूं कटवावे मेरे हाँ, तो जा, हम कहे का कि तुम्हार काटा, हम का करी? हमका पैसा चाहे, चाहे तू दा, चाहे नहीं, बस पैसा हमका 7.25 बिस्सा गेहूं काटे ही भैया। तो हम कहा थे, काहे दूसरे खेत काटा तू? हम तोरे पर FIR कर सके थी, उल्टा दाएं। तू का कह देबा यार? मजनू दादा सब ले। हाँ तो ला, हम ना दे। हमका दे। हमका 1500 चाहिए, चाहिए भाई, चाहिए बस। हाँ। अब चाहे तू दे, चाहे 1500 में 15 पैसा कम ना होए। हाँ। पक्का। तो नहीं ना, नहीं से मांगा, हमें कुछ दे, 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 पैसा दे, चाहे तू दे, चाहे उन्हें दे। उन लोग काहे काटे ना, हमको पैसा चाहिए, 1500 रुपया भाई, चाहे जैसे दे। का हमार खेत काटे है का जो यारे से ला भैया। अरे भैया, तू दे, चाहे उन दे, हमका चाहिए पैसा। मेहनत करे है यार। हम 1 रुपया न दे। का है? 4 आना बात कर दे। अरे यार भैया, हम इनके लोग के गेहूं काटे, पैसा देते नहीं। अरे भैया, देखो, आज क्या बड़ा दुख है भाई, बैठा, बैठा भैया, बैठा करा। देखा, बात ऐसी है, हाँ। हमहू बाबू गए इनका लोग का करे, हाँ। मनई गेहूं काटे बने। हाँ। आ इनका लोग का जौने बता दिए खेत हुआ है, हाँ। गए पियारे के खेत काट दिए, पूरा गेहूं काट दे। अच्छा। अब हम लोग गए देखे तो हमारे तो पेड़े नहीं कटा बा। हाँ। तो कहा था पैसा तू दा भैया, खेत इनकर काटे, इनसे ले, हमसे लोग से ले। देखा, हाँ। अच्छा भैया, अच्छा, सुन ला हमार बात, सुन ला। पहले हमार, ई बतावा का कहा दी काटे से दादे कहे से? हाँ, हाँ। पैसा दादा दे। अच्छा। अब दादा ने चाहे उन दे दे। चला, हम काहे दे यार? अच्छा, चुप रहो पहले। हाँ, बोला। चला, तू। पहले नंबर गलती दादा क होइ गई। हाँ, हाँ, हाँ। वो खेत नहीं दिखाए गए, मनई सहित दे। हाँ, हाँ, हाँ। चला काट दे। हाँ, हाँ। तो दोनों जने समझ के अब कट गवई आए, आधा तू दे दे, आधा वो दे दे। अरे बड़वार भैया, तोहार हम बात कबो काटे नहीं ना काटा, मगर चला ठीक है, आधा हम दे देते ही, मगर इनहू आधा दे। हाँ, तो कहा थे तू आधा दे, आधा उन्हों दे दे। हाँ, तो अब ठीक बा। गलती होई, हाँ। अरे, हमारे लोग खेते नहीं कटा, हम लोग आधा दे दे। अरे, खेत नहीं दिखाया जा, गलती तो होई, अब दे दे, का करबा? तू बाबू कैसे हो, पैसा बा? अच्छा, अपने पतोहिए से कहते। पतोहिए पैसा है। हमरे पल्ले नाई बा। हो तो दे दे। दे दे, आधा दे दे। हम ना देबे। हम ना दे, ना दे, आधा जाए अपन। जगर चोट्टा है ये नहन, बैठे बैठे बस ये कर, खर्चा बढ़ावत है। अच्छा, नहीं तो जीदा, ए भैया रा। हाँ भैया। देखा, काल से हमारे लोग के जोन आए, ये काम लागी, हम लोग जाब ईटा गारत। हाँ। अच्छा? हाँ। हम लोग कमाए ले भाई, अरे, हाँ। आधा तोकर लोग दे देबे, या आधा हमसे ले ला। अब हमसे लोग से मान ले गलती होई, जो खेत नहीं दिखाए। हाँ। हाँ, ठीक है। ठीक है, मगर हमका पैसा दे दे। हाँ, हम लोग आधा दे हम, चलो भैया। हम प्यारे भैया से पैसा ले लेते हैं। आधा पैसा हम प्यारे भैया पैसा ले लेते हैं। तू दे दे, हम उनसे ले लेते हैं। ठीक है। चलो, दे दे, दे दे। और दे दे भैया, हम चला, ठीक है, चला जा पैसा। चलो भैया, प्यारे। तो पैसा नहीं ना? नहीं है, लिया के दे रहे हैं। चला, अब मने उन्हें न करना, चला धीरे धीरे काटा जाई। ठीक है? हाँ, जाए, जाए।